का हो? का हाल है? का हो मामी? अरे आवत रहो, मिलत रहो, आज क्यों नहीं मिली? बस, हाँ, उहे कहा लिक्विड कहाँ लगाई? सब झांसी में काम करे है कि हम सब मेकअप कर ले, कर जाते हैं। तनिक उ लाल लाल मारे लाइन का जो मारा थी इन्हें। चल, चल, भैया, चल, हमसे चल, मेकअप करके तैयार होते हैं। कजरा उजरा मारा। अब कजरा ना है, पाउडर है। बैठा। आँखें में ज्यादा लग गया है ना काजल? भैया, आप सब ऐसे बना रहा है और बहुत जल्दी वीडियो आवे वाला बा, बहुत खतरनाक वीडियो आप सबको देखे के मिले भैया राम गुप्ता कॉमेडी पे। और ऐसे ना अपन प्यार, दुलार, आशीर्वाद सब बनाए रखें। लाइक करें, कमेंट करें। भैया नमस्ते भैया। भैया वीडियो को देखा भैया, लाइक करा, सब्सक्राइब करा भैया, और प्यार दुलार आशीर्वाद बनाए रहा भैया। एक चीज ध्यान दे रहे। चलो भैया, टीम के मालिक से मिलावत है। देर करता नहीं। इनका मेकअप होता। चाचा मुंडा मुंडा लागत बा। पहिरा यार, कौन दिक्कत नहीं? कौन नहीं है? इवन तो ऐसे बाबा ही लगी तो। फेस पाउडर बा है दीदी, 100 रुपया तेरे पास है फेस। क्या बाबा लगी? लाओ, हम कर देता हूँ। पूनम कॉमेडी में आप सबको स्वागत है। या देखा चाचा, अरे का बोलत हैं, सुने। हाँ भैया, बढ़िया बढ़िया जौन आटे वीडियो बनावत ही, और सोनम कॉमेडी में आप सब जौन आटे देखें, शेयर करें, लाइक करें, सब्सक्राइब करें। हाँ दादा। और ज्यादा से ज्यादा उनका करे, वो का बात है? शेयर। हाँ, हाँ, सरकार के। हाँ, हाँ, तो वह सबको भैया खूब बढ़िया से देखा। और आप सब देखते होंगे हमारे वीडियो में जैसे का कहा थी। या देखा दुबे जी आई गया, हाँ, और वीडियो में बढ़िया जौन रोल करत ही, तनी है देखा रोल का रहा, जैसे निगेटिव रोल रहत है। अब हर आदमी का हर तरह का रोल जौन आटे करे के चाही, कलाकार उहै आ जे हर रोल कैले। तो भैया रोल तो इनके बढ़िया रहत है, यह तनी के जब बिगड़त ही तो हाँ अच्छे अच्छे का हालत खराब हो जात है। कमाई? और का? सही है ना? सबके ई लागत है कि सही में ऐसे नहीं है। हाँ, तो भैया, सही में ऐसे ना है, हाँ। हाँ। भैया, सब कोई काट नहीं खाए। भैया। और बढ़िया जौन आटे, जैसे सब रहत है न घर परिवार में वैसे रहा जात है, लेकिन वीडियो में तो जैसे रोल मिले भैया वैसे कीन जाए। ठीक है भैया, सबके खूब लाइक करा, शेयर करा, कमेंट करा, बतावा कैसे वीडियो बनावत ही। ठीक है, जब बतउबे तबे जौन आटे आदमी जान पाए, ओकर सुधार करे, अच्छी अच्छी वीडियो बनाए। ठीक भैया? हाँ। ठीक भैया, सबके लाइक शेयर कमेंट करा। एक चीज जिन सोचे भैया, कटती नहीं केहू का, जान लो। मतलब सीन रहा तो। हाँ, सीन रहा तो कटती ना, काटे क्यों? हाँ। एक बार बोल दे उन्हें। हाँ। का हो? का हो? का हाल है? का हो मामी? अरे आवत रहो, मिलत रहो, आज क्यों नहीं मिली? हेलो। ठीक है भैया। ठीक भैया। भैया, स्वागत है भैया। अब अच्छी तरीके से बहुत बहुत धन्यवाद। सपोर्ट कर। ये हमारे साथ रहबे करती, आप सब जनते हैं यहाँ। तो ठीक भैया, नमस्कार।